बहू, ए बहू, बहू, अरे आज उठोगी नहीं? देखो घड़ी में 9 बज गया है, उठ ही नहीं रही हो। ये बुढ़िया भी ना, एकदम सुबह हुई नहीं कि एकदम से आफत मचा देती है। क्या करूँ, बस परेशान हो गई इस बुढ़िया से। इस बुढ़िया को ना लगता है याद दिलाना पड़ेगा कि सास चवन्नी तो बहू भी अठन्नी है, उससे कुछ कम नहीं है। अरे दुलहिन, बतावा ले, घड़ी में 9 बज गए, अबहीं ले तू पहुड़ के पसरी यहाँ सोवत यहाँ। इह तहार सहूर है, आय? दुनिया में सबके दुलहिनिन उठ गई, उठ के नहाए धोए ली, पूजा पाठ कइ ली, तू अबहीं परे परे गंधात यहाँ। अरे माँ जी, आपको दिखाई नहीं दे रहा है माँ जी? देख रही हैं अभी मेरे को कितना जम्हाई आ रहा है। अभी तो मैं जस्ट सोई थी रात में 12 बजे तक, तो मैंने फोन ही चलाया, मोबाइल पे ही मैं व्यस्त थी अपनी मम्मी के पास, अपने सिस्टर के पास। और अब मैं सो रही हूँ तो आप मुझे सोने नहीं दे रही हो। अभी इस कंडीशन में आपको दिखाई नहीं दे रहा है माँ जी, मैं किस कंडीशन से गुजर रही हूँ, हैं? और जब आपको ये सुबह उठ के नहाना धोना और पूजा पाठ करवाना था तो आपको पहले ही ये सब बोल देना चाहिए था ना शादी से पहले। का कहती है, शादी से पहले बोल दिए चाही? पहले तू उठ के बैठ जा, पहले उठ के बैठ जा, जौन तोरे शर्म लिहाज ना है ना। परे परे पसरी यहाँ बूढ़ा के आगे आए, सोफा पे चढ़ी तू पहुड़ी यहाँ बूढ़ा के आगे, तोरे शर्म लिहाज आही कि ना आया है, आए? यह मेर के तू पहुड़ी यहाँ। और ई बतावा, तहार यह सहूर आटे, दुनिया के पतोह उठ के सबेरे नहाए धोए पूजा पाठ कइ लइहैं, सास ससुर के गोड़ धइ लइहैं, उनके आशीर्वाद ले लइहैं, ओकी बाद में जौन है नाश्ता पानी बनइहैं, सबका खवइहैं पियइहैं, दुपहरे खाना बनइहैं, अपने लड़िका बच्चा करिहैं, और तू तहार ई सहूर आए कि 12 बजे ले तू परी है। अरे माँ जी, अब मैं क्या बताऊँ आपको, मेरे तो कुछ समझ में नहीं आता है। आपको कुछ सोच समझ के बोलना चाहिए। भाई, मैं तो 12 बजे के पहले उठने वाली नहीं हूँ। और रही बात आपको ये सब जो आप इतना सारा बता रही हैं, तो अगर मैं अभी ही ये सब कर दूंगी तो आप कब करेंगी? अभी तो आप खुद ही जवान हैं, अभी तो आपको खुद ही झटक झटक के करना चाहिए, दौड़ दौड़ के सारे काम। और ये बताइए माँ जी, पूजा पाठ करना मेरा काम नहीं है, आपका काम है, घर के बड़े बूढ़ों का काम है, वो लोग पूजा पाठ करते हैं। क्या बैठे बैठे खाएंगे बस? पूजा पाठ अगर हम लोग करने लगेंगे तो बड़े लोग क्या करेंगे घर के, हैं? ये बताइए मुझे। तो माँ जी उठ के बैठ गई, अब बताइए आप, क्या करूँ अब मैं, बोलो। हाँ, बैठ तो गयू, चल के उठी जा चुप मार के और चल के टहल बूत करा आपन, ये मेर के ना करा। बतावा भाई पटीदार सब सुनत है, काव कहत है, आय? इनके पतोह 12-12 बजे सोए के उठत है, सबके पतोह 4 बजे भी नहाए उठ जात है। ये बताइए सासू माँ जी, मुझे आपके भाई पटीदार ने देख के लाया था, शादी तो आप लोगों ने किया है और मैं तो आप लोगों के साथ रह रही हूँ, तो मेरा स्वभाव आप लोग जानते हैं, भाई पटीदार कैसे जानेंगे, हैं? इसका मतलब आप जा जाके दूसरे के घर घर में मेरी बुराई करती हैं अपने बहुओं की, हैं? ये कोई तरीका है आपका बुराई करने का? ऐसे ही करना चाहिए? बताइए आप। छी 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 छी, कितनी गंदी सास हैं आप, मानना पड़ेगा, कितनी जलनखोर सासू हैं मेरी आप। वाह। और फिर मेरी साफ साफ बात है, जब मैं इतना दहेज लेके आई हूँ तो मैं काम करने वाली नहीं हूँ और मैं अपने घर पे भी काम नहीं करती थी, मेरे घर में नौकर चाकर लगे थे, ठीक है ना? तो आप यहाँ पे करिए, मेरे बस की नहीं है। और रही बात आप बच्चे का ताना बाना देती हैं, तो बच्चा तो अभी पेट में है और अभी हम खुद ही बच्चे हैं, अभी हमारी खेलने खाने की उम्र है। वो तो क्या करूँ, फंस गई मैं आपके बेटे से कि मेरे को दवा ववा ला के दिया नहीं, नहीं तो अभी मैं माँ ही नहीं बनती, अभी तो मैं अपना खुद ही गुलछर्रे उड़ाती। वाह रे वाह रे जमाना वाह, का जमाना आया है। हमार तो एकदम से मूड़ कटिगा भगवान, मूड़ कटिगा। यह मेर के पतवा हम पाई के कवन हम गलती कइ देहन। बड़े बूढ़न के काम आए कि घरे बैठ के खाए पिए, आपन दुआर मुहार देखे, तो ये हमका अकिल बाँचती हैं। काल काल के आई पिल्ली हमका अकिल देती हैं। आए हम बैठ के नात नतेरुआ खिलाई, दुआर मुहार देखी, अब बैठे आपन खाई पी, तो हमका कहती हैं कि तू उठ के पूजा पाठ करा, तू ई कुल टहल करा। वाह रे जमाना वाह, हारि गएन अपने बेटवा से, नाहीं भतार काटो ना, तुहका लाए दीत राहे पे, राहे पे। तू नचतू हमरे पाछे पाछे, और हम काव कही। लो, इस बुड्ढे की ही कमी थी, ये बुड्ढा भी साला आ गया। का हुआ तहार आई? का बा? कच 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 घरे में लाग है। भा भिनसार एकदम जान लिया कि झगड़ा लड़ाई शुरू। तहार सास पतवा के एकदम से जे मुहारे बैठा रहा, चार ठो मनई है, समाज है, केहू आउब जाब लाग है, तोरे सबके कुछ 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 शुरू होइगा। का शुरू होइ गवा, का शुरू होइ गवा, हैं? जौन लइके आए हैं अपनी माई के बियाह के, देख ले आई है। परे परे यहीं पसरी है, गंधाती है, कहत ही बच्चा उठ जा, दुलहिन उठ जा, बहू उठ जा, इतने प्यार से बोलत ही तो कहत ही हम 12 बजे उठब, जब उठब तब करब। बतावा, इनके सहूर है? अरे तो का भा, तोहिन आपस में आपन मैनेज कर लिया, का करबू, बान के बिटिया लइके आई यहाँ, तब रोज गोहार लगौबू, हैं? अच्छा, तो तुहू पतोहिए के वारिस है, हैं? और क्या मम्मी जी, इस घर में पापा ही तो हैं जो मेरी तरफ से बोलते हैं। आप ही तो कहती हो बेटी और बहू में क्या फर्क, और आप ही उल्टा बहू और बेटी में फर्क कर रही हो। अगर अपनी बेटी इस हालत में होती तो आप बताइए, आप उसको ऐसे ही काम करवाती? बताइए आप। हाँ, हमार बिटियो काम करत रही, बैठे बैठे खाती ना रही। हमार बिटियो यह तरीका के रही, ओकरे तीन चार के दहरा यहीं भई, हमहिन पार तीर के हन है, ऑपरेशन से भा रही, समझियो। और सारी टहल हमार बिटिया करत रही ही, घरहू करे, बहरहू करे, यह मेर के ना रही तोहरी खानी बेड रेस्ट। वाह मम्मी जी वाह, कितना आपको झूठ बोलना भी आता है। बड़े बड़े बातें आप फेंकती रहती हैं ऐसे। ऐसे तो मत ही बोलिए। वो तो मेरे को पता है, जितना वो काम करती थी, वो सारा सब कुछ मेरे को पता है, ठीक है ना? और आप ही तो कहती हैं कि जो है बहू और बेटी में क्या फर्क करना, आप जैसे मेरी बेटी वैसे मेरी बहू, और काम के मामले में आप कोई फर्क नहीं करती हैं, सारा वैसे ही करती रहती हैं, ठीक है ना? तो ऐसे मत किया करो मम्मी जी, मैं भी किसी घर की बेटी हूँ और यहाँ आके अपनी मम्मी को छोड़ी हूँ तो एक माँ पाई हूँ। आप ही मुझे मम्मी का प्यार दुलार देंगी तभी तो मैं भी आपको अपनी माँ मानूंगी। अच्छा, तो तू हमें बुद्धि सिखावती है, तू हमें बुद्धि देबू, आए? बुद्धि खाए हमरे बुद्धि आए। वाह रे जमाना वाह। अब बहू के का फर्ज है? बिटिया तो तुहें हम मनबे करी थी, लेकिन पतोहियो हुआ, एका साथ हम न भूला करा कि तू पतोह न हुआ, समझू? आपन बहू के फर्ज याद किहे रहा करा, सुबेरे उठी जा करा। का मोटका, तुहूँ भिनौखे उठ के करे जियरा के लाग गयू। ठीक है तो कहती बा, कौन गलत कहती बा? जब उठी पाए 12 बजे तो आपन उठ के धीरे धीरे करे, का तुहें करे कहा जौन बिना मतलब के पाछे परी है। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आएगा तो वीडियो को लाइक, शेयर, चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर। सास बहू का झगड़ा।